भैया नमस्ते, प्रणाम, का हाल चाल? उम्मीद है कि आप लोग स्वस्थ होबो, मस्त होबो। तो आज हम ग्रुप के साथे हाजिर हन सिराज अली उर्फ मुदीर। इनके भैया चैनल मोनेटाइज भा है, यूट्यूब चैनल। अब बहुत खुशी के बात है, हमरे ग्रुप के जितना भी मेंबर है सब खूब खुश हैं और भर भर के प्यार देते हैं मुदीर के यहाँ। और इनके भैया 1000 प्लस सब्सक्राइबर यूट्यूब पे यहाँ हो चुका है, डॉलर भी छपे लाग है। तो वही के उपलक्ष्य में यहाँ आज थोड़ा सा सम्मान समारोह रखा गया है। और लालटेन काका उपस्थित हैं, बाबूलाल हैं, हंटर हैं, फिर ओकरे बाद में छेदी भाई हैं, मुदीर हैं। भैया ये बहुत ज्यादा संघर्ष कीन और का नाम है, खुशबू जी ही और ये कटोरी। कटोरी हैं, बहुत ज्यादा संघर्ष कीन। इनके संघर्ष आज रंग लावा, ये मुकाम पे यहाँ पहुँच गए कि भैया ये पैसा कमाए लागी। अब तो मैं इनके कैमरा चलावत। मैं इनके भैया कैमरा चलावत है, बाकी सम्मान समारोह चालू करा जात है। तो भैया बाबूलाल माला वाला लेके आए बनाए का मुदीर के यहाँ, तो सम्मान समारोह चालू करा जात है। बाबूलाल अपने हाथ से पहिराओ माला। अब भैया ताली बजाई दियो सब, जब माला पहिरई है। खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ। पकड़ भैया। हाँ? अरे तो मामूली आदमी हमार तो तीन ठो बनत यार। हाँ, सब पकड़ के खड़ा हो भाई। हाँ भैया, सब पकड़ लो, इसे एक के बाद में हो जाए। हाँ भैया, ताली लगाओ, ताली लगाओ। हमहू लगाई दी भैया, हमार खुशी है। तो इनका खुशी रहा, बैठ जाओ भैया। बैठो, एक माला। तो ए, बलि का बकरा तैयार है। भैया, जौन हंटर है, हंटर अपने पर्सनल हाथ से एक ठो माला बनाए ने, वो पहिरावा चाहता, पहिराए दो हंटर, पहिराओ। हाँ भैया, तो हम लाए नहीं पाए रहे, जानत नहीं रहे मौके पर, यहाँ हमें लेट हो गया, तो भैया अपने हाथों से हम बनाए हैं। देखिए, ये हरा भरा माला है, बुरा मत मानना, अच्छा माला। थोड़ा एक कॉमेडी वाला माला है। हम बकरी दिखाई दे भैया, चरा घर दी टांग दियो है। तो मुदीर के जुबानी हम भैया सुना चाहित है कि हमरे ग्रुप वाले से इन्हें कोनो दिक्कत या कोनो परेशानी है कि नाई है, जैसे इतना दिन साथे काम करत होइगा तो कोनो दिक्कत भा या नाई भा, मन लागत है कि नाई लागत है, क्योंकि भैया ये दुबई छोड़ के ये कॉमेडी में ये कदम रखिन ही। तो भैया मुदीर बताओ। तो हम्मे कौन दिक्कत रही, हम्मे तो मजे आवत है भैया। हम नहीं कैमरा में बोलो, कैमरा में बोलो। कैमरा वो सामने वाला बोलेगा तभी हम बोलेंगे ना। हाँ। तो हम्मे कौनो दिक्कत ना है भैया, हम्मे बहुत मजा आवत है। अब हम ना, अगर मजा ना आवत तो उतना दूर से हम यहाँ का करे, उतन एक जिला छोड़ के दूसरे जिला में। अब देखो कितना बिना मजे के आई थे, बताओ हमें। तो भैया अभी बाबूलाल और सदीक हादा, माफी मालूम है ऐसे ही, हादा लालटेन काका, हादा विकास अवधी कॉमेडी, हादा अरविंद कॉमेडी, और पता नहीं कौन कौन कॉमेडी है, खुशबू ही। हाँ। सब भैया हमारा स्वागत कीन ही माला से, और खाली एक चीज के चक्कर में स्वागत भय है, उ ना। तो अब यह बात है, अब स्वागत हो गया है, अब सब वही जौन बताएन है एक चीज के चक्कर में, अब वही के उद्घाटन हो जात है। वही के उपलक्ष्य में बाजा है सब। लाओ, लाओ। तो भैया, जैसा कि मुदीर के चैनल मोनेटाइज हुई का, बाबूलाल के पास 4 से 6 दिन के अंदर अंदर इन्हों के चैनल मोनेटाइज हो जात है। 2-3 दिन में और फिर एक जने बलि का बकरा बन जाए। 2-4 दिन में बस। अब ओकरे बाद में भैया खुशबू के नंबर लागी, सबके हो चुका है, खाली खुशबू के नंबर लागी। खुशबू यदुवंशी, है ना? हाँ। तो खुशबू यदुवंशी चैनल के नाम है भैया। मिठाई समारोह अब चालू हो जात है। यह देखो भैया, मेन चीजिया तई हो या। खाओ, खाओ, पहले मुदीर का खवाओ। ना, हम ना खाओ भैया, मीठ ना नहीं खाए पड़ी। ये भैया। नहीं, मीठ हम ना खाए पाई थे भाई। ये गलत बात है भैया। तो हम सबका खवाए, लेकिन नहीं। ना, ना, हम ना खाए। सुनो, सुनो। मीठ। इतना नहीं कि नहीं, मीठ ना। आवाज सही है। अब भैया, ये मिठाई के मतलब जानत हो का है? अन्हरा बाटे सिन्नी घरे घराना खाए। तो हमार खाली ऐसी पूरा ग्रुप बचा है भैया, तो इन्हीं सब अपने बांट बांट अपने खाए ले, आप लोग के लिए खाली दिखावा गए। ना भैया, लियो, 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 छेना जी था, अब का करी, बताओ। अब ऐसे ज्यादा तो हो ना सकत है। उठा लो, जेके हाथ पहुंचे। अब भैया, फोन करा का है, मोहन यादव आवत है, थोड़ा उन्हें लेट होई का है, आई है, वो ब्लॉग पड़ी है चैनल पे, यहाँ तो आप लोग देखो, लाइक फॉलो जरूर करो। अब मतलब का कहत हैं? तो दिक्कत ना है, मोहन भाई के लिए केक वो कुल धरा है, लड्डू वड्डू। हाँ, ठीक है? फोन करा का है, थोड़े में शूटिंग में व्यस्त रहे, बस आउते हैं। तो लिख हमरे कहन कि आपन चालू करा जाए। यार। हाँ भैया, के साथे वहाँ आवत है, ठीक है, काहे कि उनका प्यार आशीर्वाद भी हमरे पूरे टीम के यहाँ बहुत मिलत है, और हमन के मतलब बहुत क्लोजअप वाला थोड़ा रिश्ता हो चुका है। बड़े भाई हैं भाई, तो आवत है उन्हों मान सम्मान के लिए। भाई चार डब्बा मिठाई और रख्या, दिक्कत ना है। अब आप लोग आओ जाओ तो कौनो दिक्कत ना है, काहे कि दुकान मिठाई वाला बगली है बाबू। और हमरो खुशी वाली बात जौन आपका बताए नहीं कि 4 दिन बाद हमरो मोनेटाइज हो जाए, तो एक चैनल पहले मोनेटाइज है भैया, ये दूसर का हो, तो ये लोग अब की कस के रगड़ा चाहत। तो लियो भैया, तो मिठाई खाओ एक जने। तो पहले तुम तो खाओ। अरे खाओ तोहरे यार, हम मीठ ना खाई। अरे, इतना नहीं। ना, तनको ना, तनको। हाँ, बिल्कुल खाओ, बिल्कुल। अरे ये का हो सिराज अली? भाई गुस्साई ना है, समझो बात के, ना खाई थे मीठ ज्यादा। ए, बहुत होई। ठीक है भैया, तो व्लॉग यहीं एंड करा जात है। अरे नाही, अभी नाही, एक मिनट तो। आजकल का जानत समस्या है।